एक कुल नाम से लिखल हुआ काम धंधा, और सबके जंगरे में आग लग जाला, घुन लग जाला। जहाँ करब तहाँ होई, जहाँ न करब तहाँ न होई। एक जने है रानी बन के घरे में बैठनी, और के हमार यहाँ हिस्सा, हमार वहाँ हिस्सा, आ करा बदे केहू ना आवाला। अब बताइब, अब आवा केहू ना, एक बुढ़वा फुकौना बाटे, जब देखा तब घूमल, देख के घरे का बुढ़वा माटी का मकोय ले लेन, हमार बुढ़वा जहाँ देखी तहाँ मरल रही। आई गए ना घूम के, का भयल? अरे कुछ देबू? का देई बुढ़ऊ? अरे कुछ दाना दूनी रखले हो तो देती तो खा ले। अच्छा ई बतावा, इतना तोहरे दिन भर लड़कन मतिन तोरे भूख लगला, अब अच्छा ई बता, तोसे कहे कि एक्खे रोटी और लियाओ, तै का कहली? चावल न खइबा, तोरे दमा उभार दे त का करी? गेहूं ना हो। डॉक्टर मने कइले हन चावल जिन खाया। तो हमहू को डॉक्टर मना कइले हैं कि रोटी मत। अच्छा ई बतावा, मांगत रहे कि एक रोटी और ले ले आवा खाए ले, तू कहलू ना हो, खतम होइ गया। अच्छा ई बतावा, हमही से मांगबा तनी, वहू छोटकियो से मांगलक, गोरकी, नगदकी, चिकनकी से, कुल हमही से मंगावत खाना। सबसे ज्यादा तोहे देत हई। का देत है? हम का देला बुढ़ऊ? हाँ, कुल तो बराबर देला, खेत बड़का उनके दे देला, छोटका हमके देला, उनके तुआ पितरी का परात देला, हमार स्टीले के देला, उन्हें ड्रम देला तो हमार बाल्टी देला, उन्हें भैंस देला तो हमार गाय देला। का लीबा, का देले है हमके बतावा? तू सबे हमन इतना कइले पे जब ना मानत बाऊ, और ना करी तो हमार कौन हाल करतू का करत है? कौन जी, हमें तो कुछ ना लगत हउआ। अब भाई हम देहले हई। कुछ ना देले। ना कटौले हई। चल, नाम ना कटाए तो मारा तो छतिया पर लाद के लेके चल जाए, ठीक है? हाँ, हम छतिया पर लाद के लेके बूढ़ा के रकमिया इतना जाओ ना, अपने बिटियावा के दे देला, अपने बहिनिया के दे देला, अपने छोटकी नगदकी के दे देला, तो जा ना, हम तो गिलटे के पहन के घूमत हई, तो नीक लगाला ना, सब सोने सोने के झुलावत हउए, हम गिलटे के पहनावत है ना। चला, अच्छा ठीक है, तू सबे के जितना कह दे उतना तू सब माटी कह देलू। और सुना, कुछ ना कइले। जात है ना, देखत है। अरे हम एक मुट्ठी दाना मांगे है। ना हो दाना, कहाँ से दाना हीरा मोती तोसे मांग ले है। एक मुट्ठी दाना हमरे पल्ले ना है तो कहाँ से देई? जाई चोरी करे कि डकैती करे जाई कि कैसे जाई भीख मांगा कटोरी लेके? तोहरा सबके जरन के मारे सामय राज हमार मेहरारू मरि गई। तोहरे जलन के मारे जौन भौजाइन के लगे ललकी है, पियरकी है, करिया है, देखत रह। हाँ, जब बूढ़ा का तो सब छन छन ना। भौजी का हो भौजी, नीक हऊ? आपन मेहर ना सबके खराब रहनी है, दूसरे के मेहर लेके पागल चाटत रह। ओ कुत्तन मर गई, इहो सुन ला। जा हमरे लगे से कपार मत खा यहाँ से। तो तनिको चनो ना रख लेते, भौर के दे देती खा दांत मजबूत हो, चना खइबा? ओ बल भीगाई तो खियाई जा। चल अच्छा। जा यहाँ से, चल अच्छा, चल अच्छा। जब देखा तब भूखले रहना, बुढ़ा फुकौना। ये बुढ़ाई में कहता जवानी चढ़ला का तो चना मस्ती बुढ़वा। बुढ़िया के खइले सपना बदनाम करता हमके। और छोटकी के उठा उठा देला, अब का लेबा? बाबा जी का घंटा ही लेबा मंदिर में जाके। देख यार, केहू जाए ला ना बा, कुल घर रोज आए के कुल चर जात हैं, हाँ? अब रेड़ा पे गेहूं बाटे, अब आए आए कुल घर रोज चर, तीसी रहल, तीसी चर गयन, चना हर चना चर जात हैं। हमार देख के हमार जिया बलकत रहल था हरदम। ए पतोहू। का हा हो बुढ़ऊ? का खाओगी आलू हो? ई ना देखा था हमार कुल तीसी चना कुल चर गयन, ई ना कहला त जाई रखा दे। अरे अबहीं हाँक के त आवत है ओहरे से। हाँक के आवत है, हाँक के आवत है। का हा बोलबा? अरे कुछ पानी पिए के धइले है गुड़ सुड़? हमारे कुछ ना है, हमारे यहाँ जीव जावत है, हमार चना खाई गयन और गुड़ मांगत है, उनसे ना मांग लेला है। कैसे? अरे बड़का से ना मांगे हैं। बड़को के छोड़, तै पहले ही बता, तै देबी कि ना देबी? नहीं, हम ना देबे, हमारे हर रही हम ना देब, कौन हमारे के बा कि हम यहाँ की गुड़ भेली रखे करे। ई बता, तो नहने के हम अपने जियता अब कुल दे दे। जा चाहे घर पर जा, देहला दुनो जने तब ने जोतत बोवत है, तीसी बौले है, केकरे में बौले है? हाँ, तू बना तोर बाप लिया के दे लहला? भतार बना रहल, रुपया देह तब खाया। बड़का भतार तोर कमात है। अरे उन्हना सारे लायक रहल होतन, तू सबे हमें जौन इतना भूजे क्यों ने, तोहार सबका हम भूजम निकाल ले। हाँ, काहे तू घबरात हो? हैं? चल लिया के दे, कुछ दे, हमें हमरे पहले कुछ ना, जाता हुई मांग ले बड़को से। हम देब अब ना, हमरे कुछ हो ना। न देबी ना? नहीं। न देबी ना? ना। हैं? नहीं। अब ऐसा हो ना, हाँ। एक टाइम वो खियाई, एक टाइम तक खियाई। हाँ, बिल्कुल खियाई। हैं? हाँ, ऐसा खियाई। अब हैं? एक आध और दोपहरिया में के दे? दोपहरिया में? हाँ। दोपहरिया में हम ना दे पाई, हमरे इतना टाइम एक दिन तय दे दोपहरिया में, एक दिन ऊ दे। चला ठीक है, दोपहरिया में एक दिन ले ले जा दुनो जनी। आ सुन, तनी से ना कुछ रखले है तो एक लोटा रसै पिया देती पतोहिया। हाँ? ई ना, ए, बड़ी भूख लगल है रे। हाँ, और खलिया गई। हाँ? का खाबा? देखा एकर इतना ही अंगुरी फोरत बा, हैं? तो नहने के जलन के मारे हमार बुढ़िया मरी गई। बतावा। बुढ़िया के मार यहाँ कैसे बतिया था, कैसे? कैसे? हैं? अरे तोहरे सबके चक्कर में हम ओके दवाई ना कर पाए। तू सबे का भूजत ही बाऊ, हैं? तोहरे लाज शरम ना लगत हो? का लाज शरम का चोरी छिनारा कैले है, का की लाज लगी? जो लिया कुछ खाए ले रे, हैं? एक सबेरे से हम यहाँ वहाँ दौड़त बाई, तोहार सबका भेड़ बकरी देखे। हट तक भगवती माले जा, हट। कपारे पे के पे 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 कैले बाटे। कहाँ ढकेले थी रे? हैं? हम देख बाजे, ए, पतोहे का हाथ लगा, पतोहे का हाथ लगा, पतोहे का हाथ लगा, पतोहे का हाथ लगा। अरे नहीं। आ, ऐसा मारा का देखो। अरे नहीं, पतोहिया भाई। हाँ, आवत हनिया था करा, एक तो हमार जीव बलकत बा कि हमार चना खाई गन, हमार तीसी खाई गन। अब तीसी रहल त हमरे कौनो गरगदेला हतन त कम से कम सेठौरत बांध के खाई। मर जात हन ना कहत हन कि गइलन हम, खाए भी दुकान का मड़ार हरदम भरत ना है। कुल बा, खेत हौ, कियारी हौ, घर हौ, दुआर हौ, हाँ? दू दू ठे लड़िका बायन, बतावा, दू दू ठे पतोह बाइन, हाँ? एक ठे रोटी ना मिल पावत हो, हमार एतना बड़ा पेट होइ गयल हो, हाँ? बारे भगवान, ऐसन नालायक पतोह केहू के जिन देहे भगवान। केकरे सहारे अब जी? लड़कन के फोन करीला कि हे भइया, तोहार मेहरारू ऐसे कहत हो, कहिया चुप रहता है राजू, तू तो जब देखा तब उहे मेहरारुअन के शिकायत बतियावल है, हैं? उन्हाने न रहतिन त तोहार कवन हाल होत? अब चुप होइ जाइला, बोलबे ना करित। का करी? केकरे सहारे जी, केसे मांगी? हैं? अपने घरे का अब दू केहू से एक रोटी मांग लेई, त कहिया बतावा, इनके इतनी संपत्ति रह के इन जाथन दूसरे से रोटी मांगे। हैं? एक ठे रोटी अब दूसरे से मांग के खाए लेई, उहो दिक्कत होइ जाई। केहू नात रिश्तेदार किहाँ जाई, 2 दिन 4 दिन रुक जाई, उहो दिक्कत होइ जाई। त हम करी त करी का भगवान? हैं? कैसे का कहीं? अरे भैया। दीदी, पा लगी। खुश रह भैया, कैसन है बैठ के बाड़ी? अरे हमरे दीदी। जी हाँ, का भैया? अरे हमरे दीदी, हमके कौनो खनवा नाई देती बाइन रे दीदी। जी हाँ, हम खनवा काहे ना दे, जी हाँ। दू दू पतोहिया रह के हमके मारती बाइन हमके। जी हाँ। जी हाँ, हम चलते ही पूछी ला भैया। अरे दीदी, हमें कुल मार के एकदम फुलाई देती हैं हमारे। पतोहिया मारत हाँ, है। पतोहिया मारत है। चलते रार करब रंडा लोगन हमरे भाई के मारत है। रे। जी हाँ भैया। हमार कुल है, कुल हाल ऐसन होइ गया, आज हम 4-5 दिन से खाना ना देत हैं हमें। आय हो दादा, 4-5 दिन से खाना तो ना देत अरे दीदी, कैसे तय चली आइली? अरे भैया, हमार जीव काले से ना लागत रहा, जाना। बतावा, हे दीदी, तय आई गइली, हमें कुछ लियाइल है खाए के? लियाइल है, और हाँ। चलत है, उनसे सब पूछ ले। हाँ दीदी, लेके चलब हम अपने घरे। पूछता है। बेटवा हमरे, पतोह हमरे, नात नतरुआ हमरे, और तोहरी, तू काहे न हमरे घरवा चली अरे हम का करी, सब कही ना कि इनके खेत कियारी, घर दुआर, लड़का पतोह सब रहते हुए इन दूसरे ठार रहत हन। ऊपर पर है सब पतोह उनके। हाँ, अरे हमारी माई, भैया हमार कैसन झुराई गए। हम कहत हई कि का बताई? भौजाई ना, अरे हमार दीदी इतना बढ़िया बढ़िया हम्मे लियाइल ही। हाँ, और का का लियाऊ? अब हम ओना सबके देब माई लोगन के। आए हमारे दे दे, दे दे, चल घरे में खाब, नहीं देख लेंगे कुल, हाँ। हला ढूढ़ी लियाल है भैया। हाँ, चल हम बाद में खाब। ताजी ढूढ़ी। ए बहिन, रख दे। बहिन रे, रख दे। हाँ, रख। हाँ, हाँ, ताजी ढूढ़ी हो। हाँ। चल हम खाब बहिन। हाँ। रेवरा है, ढूंढा है। चल बहिन, अब देख हम तोरे संगे चल चलब तोरे घरे। हम लिया चलब। हाँ। पहले उनसे सबसे एक आखिर हम पूछ ले। और जीजा के तबीयत ठीक है? अरे खूब भैया, अच्छे खासे कमाई धमाई कायदे से राज काज हाँ, हाँ। अच्छे से चलत है। चल बहिन है देख, जीजा कुछ कहिए त ना ना? हाँ, जीजा जीजा त हमें बहुत मानेलन। खाली अगर जान जाना आई कि इनकर सबका बोकला उछाल हाँ, बात तो सही कहत है, जाए तो कुछ कहे जिन, और कह दे कि आल हन 2-4 दिन रही है, चल जाई है। के हम तोहे आवे न देब। चल अच्छा बहिन। जेतना हम सरवा कचड़ा में हमारा गोरुन के पराला, ये चार ठे रोटी, इतने चावल खाबा, पतोह बिटिया हमार तोहर सेवा करिहैं, देखा तोहर फिर भाग लौट जाई। नहीं, नहीं, दे बहिन, ले ले चली, दे। चला। दे, अरे आवा, माई, चल, चला भैया, आवा, चल। आवा। बतावा, नाने कुल तोरी का बताई बहिन, हम्मे ऐसन जर्जरात हईन, ऐसन जर्जर, लड़कनों को फोन कइ कहब कि हे भैया, तोहार मेहरारू ऐसे कहलेस, कहिया चुप रहा। हाँ, मेहरी के सुना था, कल ले जा, उन्होंने, हाँ, मेहर ले ले, चल बहिन, आइ गइली त हम्मे संभाल ले। आवे। भैया दिया भौजी नाड़। नहीं। ए दुलहिन। यही हईन घरा में सुतल होइहैं कुल। का फुआ रे फुआ गोड़ धरत है? गोड़ का जुड़वावत हो धई के, हाँ? भाई हमार उहाँ बिलखत रहा खेते के डाँड़े, हाँ? बैठ रे, ए बहिन, हाँ? बैठ, बैठ। बैठा तू भैया, बैठा थे, बैठा। हाँ? भाई हमार बिलखत आटे और तू सभी घरे में बैठ के रानी भइल हो, हाँ? अरे हमार भौजाई मर गई, भाई रहल, जोगौले होतू, कैले धैले होतू, अब हाँ एन टूटते। अरे का बताई बहिन, हे देख, हम्मा खैले बिना तोरी ना आवत ही ने नहने। अच्छा, ई बतावा, तोहसे बड़ा है, केतना ही कमजोर भयल है, कमजोर हो गई ना बिना काहे के नाही? आय, न दाढ़ी बनवावे केहू जने पैसा देत है, न केथौ के चप्पल टूट गयल बा पैसा। कमात हई। आय? अपने इनका बेटउआ से मांगे के चाहिए ना, का हम कमात हई कि अरे बेटउआ हमें कुल डांट देलन। जब बेटउआ से मांगा ना, देत है ना, तोरे लाज नहीं है? तो का हम चोरी छिनारा करके देई का ना? जाए दे तू सबे, ए, तू सबे जिंदा, हम चल जाब बहिन की। हाँ, चल, हम लेके जाब। आ तू के सब तैलू मुड़ बहला लेके यहाँ रू झगड़ा करवाओ बदे? झगड़ा ना। अच्छा। बहिन आइल है, अब देखा हम। देखे आए हैं, आज 2 दिन से जीव नाहीं लगत रहा, हम के जाई छतई हम आऊ देखा जात। लो तो ले ले जा। हाँ, ले जाबा करब। हाँ, ले ले जा, रहब करे। अरे, सब बुढ़ा जाला, लेकिन नैहर सासुर ना बुढ़ात। हाँ, तो ऐसे ना, जब तक माई बाऊ रहा ना, तब तक नैहर शोभा देला। कल अब बाबा के सारे भारे, भैया के दुआरे, भतीजवा के राजभल का चला फुआ पेछवारे। अब फुआ भतीजा हो गई ना, अब ऊ वाला मलिकाना छोड़ दे, जौन मलिकाना देखौले रहलू। ठीक है, कुल हम छोड़ देब, हम यहाँ के लिए का करब रे? हमरे खुद राजकाज चलत आटे, हम तोर का करब? लेकिन हम भयवा आपन उठाई ले जाब। तो ले ले जी तू ना भयवा। हाँ, हाँ। कपारे के बोझ लेके जा हमरे। लेकिन एक दिन पछताबे तैं। का करा हम पछता? हाँ, चला भैया, उन्हें पूछब हम। चल बहिन, चल। इन्हन जौन हो, हम्मे एक रोटी भी देता, सा देत है हो। पता नहीं कैसन तू नमक हरामी बतिया वाला बिना हम आए तोके मांगे, तै ढकेल देली। अच्छा, ई बताओ, हाँ? उम्र में ना चार टाइम खाना चाहत है, चार टाइम खाना पहुंचाला इनके। तो हम कहत है, पुरनिया हैं, छन छन पर भूख लागल। अरे, पुरनिया का? चुटुर मुटुर रहना चाहत है, दाल है, दाल चावल ना अब गए हैं, देख, ए बहिन, गए हैं, छोटकी से मांगत रहे हैं, हमें छोटकी ढकेल के बड़ी मार मल्ले से। आय हो। हाँ? चला तो नहु बताई ला हम बुझलो क्या है? बड़ी धतवा त्योहारिन भइल है, हमरे भाई के राजकाज लेके, हवेली लेके बेचत जात हौ। अब बुढ़ाई दाई एक रोटी देवे कौन हवेली तहार भाई देले हा? हा, ये पत्तरवा हउआ, पत्तरवा। अरे तू अपने कमाई तो है उठाई ला, छोड़ दे हमरे भाई के पत्तरा, निकल हमरे भाई के घर। काहे निकली? आय? माई बाप शादी बियाह कइले। चला अच्छा है, देखा ज्यादा गाला जिन चलावा। हाँ? जल्लू। ए फुआ, तू जा, हमार कपार मत, हमार तबीयत ना सही, और टेंशन मत दा। हाँ। कमाई ना आन के जरबू त का तू सुखी रहबू का? चला जा। इनके सबके मने के करब ए बहिन, इनके सबके मने के करब। भैया, खाली तोहार हम तनी जोगाई ले चला, तोहार काजल के दर दवाई कइ दे, और कुल कइ दे, तो बताउब हम। चल बहिन, चल। चला। चल अब। चला, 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 उन्हें बताई दे। नहीं, आ लिया ना। जा। लेके जा। का जानी कौन है, ये बुढ़वा ले गया लेके फुकले यहाँ से। एकर रोज जड़ौता रहाला। अब गर्मी पड़त है तब इतना दूरी जो ऊपर ही निकाल ले है। हाँ, एक झगवा कोवर नावक कदम में एक गोरू के हमरे तो कहे कि हमरे, अरे हम ना आइब, हमरे जड़वत, हमरे ठंडी लगत है। ई होत है। बहन, ये है। का है, का है फुका? हाँ? इधर, अरे फुआ है किनका? फुआ खुश रहो। ई बताओ, फुआ कब आऊ? का चाहत ही तो नानी? का चाहित फुआ? हाँ? अरे फुआ, तू सही सही बतावा, का चाहत हो? हमें जो है ना खाए बिना, हमें मरले इतना सताऊ हो, काहे बदे मरलू? तू के बन के मरलू हमरे भाई के? सुना, पहले मारे गरियाए है ना, हाँ। समझू? हम इनसे कहे इतनी बात कि जब होला तब हम ही ओरी खाना मांगा ले। हम कहते जहाँ, चाहे देख, लड़किया होए चाहे कुकुर होए, जहाँ इज्जत पइहाँ, जहाँ पेट भर पइहाँ, उही मंगिहे। हम जानत है, लेकिन जब होला तब हमारी माँ का दुपहरिया दे दे है, तिजहरिया दे है, या कुल कहा लेन, समझू? देहले हो तू तो हम कही, हैं? अब बहन के समनवा बतियाऊ, तू काहे न मुँह खोल के? कहत है। ई बतावा, तोरा सबके बस का नहीं है। तो हम जात बहन के तोहरे। देख बहन, हमें भुसभुसात ही है। भुसभुसा मत, अब तू सब ना पाई भैया के। अरे सुना फुआ, भैया कहबू अब हम यहाँ रहबे नहीं करब। अरे बुढ़ऊ, तो हम का करे? हाँ, जाने हाथ लगाए तू। पाइबू, अब सपना देखत जा। कैसा? हम खुद लेके जा। उनसे तो काहे के ले जाबू? अरे बाबू, तू कहाँ जात धरा तू? हटो। इधर। हम खुद लेके जा। कहो, ए बहिन। ए बहिन। बहिन हो। सुन, ऐसा हो ना, चल, ए देख, ए बड़का, यहाँ आबू। तोरे लड़कन के नाव कुल लिख दे, लिख पढ़ दे, इन्हने के छुआत ई ना, बाबू कैसन जात हन बहनी औरे अपने? अब हम का करें के बहन लिया जात हन? हम लिया जा बाबा, अपनी जात है, तोहार सबका पेट भरब। केथा बदे बाबू? कहो, ए कुल बेच बिकिन दे। रोका नहीं, का पता बहनिया ले जा लिखवा ले। एही बदे वही दिमाग लगा था। हाँ। का कहत हौ? कुछ नहीं। कहत है बाबू जात है, बेचारू बड़ा दुबारा काटी रहन है। हमार ससुर है, जाए दा तू। अरे तू जा, अब आइ लो, इतना दिन ना ससुर रहला, पेटे झुरवाई नाइलू, जे ओन एन पतो होई के मारत हैं, तू दूर ई ना खसियावा मीना बब्बा बब्बा करत हन, बुढ़ाइयन कौनो, अरे बाबू हन बुढ़ायल। करे, हमार भौजाई ना है, इनकर एक ठे रोटी और कपड़ा, एक बित्ता के कपड़ा कचारे के रहला, हैं? त सेवा करम तोहन भारी है, हम अपन भाई ले जाब। बढ़िया सामान मार बहिन लेके हाँ, आइल हो। देखा, सामान लेके आइल हैं, त देखी। हम छुअन दे। ए बाबू, चला घरे। ए बाबू, कहाँ जइबा? अब अरे तू छोड़ा हो। के घरे से कितना अब हमरा सामने जाए बदनामी होए दे। जाए बाबू, अपन जाए दे। अरे नहीं। चला, ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, तहार गोड़वा धरे थे, आवा। देखा थी बहन? तहार गोड़वा धरे। अब जना जी छुआ, तोरे अइले पे कितना इज्जत होती है। ए बाबू, तार गोड़वा धरे। हमार रहे तो धरक के। का मौका देई? धरक समय आल तो ना धरत रहलू। अरे, बासे में बैठ के रोवत हन, इतना तकलीफ हम रास्ते में। हाँ? बूढ़ा के याद आ गइल। बाबू, तार गोड़वा धरे थे, जाना। रहे तो तू हमार गोड़ धरे के। उही के पता चलाला। तोहर सबका तो गयल ना हो, तोहर सबके का मालूम। चला पहले इनका बहिन के, हमरे बहिन के। बाबू, तार गोड़वा अगर कायदे से ले चल के। हाँ, चला, चला, एक बार तू चला। पकौड़ी चाय। नहीं, पानी ना पिए। ए, हम जाते पकौड़ी चाय बनाओ तो फटाक से लेके आओ फुआ के। चला, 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 फुआ, चला, चला, चला। नहीं, हम जाए दे, हट। चला बाबू, चला, तो चला, चला। आवा फुआ, आवा। आउब ना, ए भैया। ए बहिन रे। का? तैं जो जवन हो, ए देख, अभी कुल मानत जानत हाँ, कुल मान जान करे लगी भैया। पहले आइल होते तो हमार किस्मत बदल गइल हो। अब देबी ना कागज से? नहीं फुआ, रहतू कर कहे ना बाबू। नहीं, हमहू अपने घरे अब यार रह गया ना, ए फुआ। का भैया? ए, तू ले ला भैया, हम अपन लेके हम ले लेते हैं खाए पिए वाली समझ। ढूढ़ी है, अपन बासी दतुन करत, एक अपन ढूंढा खा लिया, एक ढूढ़ी जवन मन करे। ई में देखा, दू ठे रेवरा है, अपन सबके एक चुरकुन न देब। अपन धइ दिया। अरे, दा चाह जिंदा। लालचा जा। दा चाह जिंदा, बकिन हम अपन दुपहरिया खाब। जा, जा घुसुर के दा बाबू, धाई देता है। नहीं, रहे दे। फुआ, जा तू का? हाँ भाई, हम जाब, हमरे घरे केहू ना रहे। फुआ, पकौड़ी बना के खा के जा। अरे, जाए दे। चल बहिन, ए बहिन, चल, तोके छोड़ दे, चलो, छोड़ दे भैया। बहिनी, बुढ़ऊ देखलू। बताओ, इतना से चल, गट्टा लिया इन दे दे। जाए दे, वो ना, भाई बहिनी का प्यारा ले लेन, ठीक है? हमनो तो गलती कर दे, देखा छोटका, अब बुढ़ऊ के तोहू माना, हमहू मानी, हमहू दे, तोहू दे। हाँ, चला भाई, खाना पानी में देवा करा। तू दे दे, एक दिन हम दे दे। बिल्कुल सही। लेकिन अगर हमने न मान जान कर देने, अब वो आइल फुआ लालच में, ले जात लिखवा पढ़वा ले, तो बिना घर का हो जेतू, बिना दुआर का हो जेतू। अब बुढ़ऊ के नामे कुल हइये हो, ठीक है? लेकिन हमनो तो गलत करीला, खाना पानी देवोगे तो सब गरियावला मारेला। तब हो तो हमनो बुढ़िया हो कि ना हो, हमनो के ऊपर बिटिया पतोह आई है, जवन बोले रह उहे ना काटब। तो ऐसे बढ़िया भैया कान पकड़ते ही, अब जौन गलती भल, आज से बुढ़ऊ के हम जाते खाना पानी देब। चला ठीक।